हाय गाइस, नमस्कार, आदाब, सादर वाला प्रणाम। और का कहत हैं, सादर वाला प्रणाम भाईजान। और यार, घर में दरवाजा लागे वाला बा और छोटे कलाकार, अब यार वीडियो यहाँ नहीं बन पाए यार, कोटेदार के नहीं बन पाए वीडियो। बाबा, ई लाग जाए ना अब्बे। ई बताओ, ई लाग जाता तो वीडियो अब कहाँ बनी? कुल कलाकारवन का। सुन लियो भैया, अभी खुले, अब जब खुले तब बने वीडियो, ठीक बा? दारा सिंह, दारा सिंह खड़े हैं। अब यहाँ पूरा बंद भैया, ठीक है, देखो गिरे ना। ए, वो यहीं बैठा रही नीच वाले पे, हेप्पे। और ये घरा रहा, ये वाला यहाँ रहा, यहाँ से रहा, या कुल दरवाजा दरवाजा आए के बा। अब दरवाजा दरवाजा लाग जाई पूरा बाकायदा, दिखाई फिर। के बा ओतने रही, निचवा इतना रही, ठीक बा। काहे कि कहियो लफबो करे तो आगाँ के लफे, ऊपरा तो अपने आप गायब हो जाई। का कूचे हो, बोलत नाहीं हो, चाचा बोले। ठीक भाई। सरी सुपारी, मुर्गा। मुर्गा? वो मतलब वो। मुर्गा सारे ने कहते मुर्गा कूचत है। कहा तो मुर्गा कूचत है। बैठा है सत्या, इनको पूछते नहीं। तू का कूचत हो? कुछ समझ में ना आए, आप तो हमारी तो सबकी समझ में आए। इधर बोल, ये वाला क्लिप क्या बनाए डाले ना। ये रोड रहा, ये पूरा यहीं बाकायदा इसे चमकत रहा, हमरे सबके वीडियो बन रहा। अब कब खुले ये? मेरे होई के बाटे हैं। के लिए भैया? ये के लिए भैया एक बोतल, चार पाँच गिलासा। एक बोतल। और लमका लमका केरा। चिकनम, तो ये में हमरे गोड़वा में का होई रे सारे? जब एका काटिए तो पूजा कैसे करो? दुई बूंद पात छिड़ दे, दू दू केरा चढ़ाई दे, सेनू टुकली तीख के ओकरे बाद तब गनासो काट दिए। तो बोतल का करे मंगाओ? तो दुइये तीन बूंद ना काम होई जे। दुई बूंद में नाई होए जे, काटी दे तो वैसे काटी। चलो, झगड़ा मत करो, कलाकार लोग से मिलाई देता है और घर जाए। कलाकार, यार अब चलो ना, एक चीज तुम्हें दिखाइबे है, देखबो ना, देखबो ना, तोरे सब एक चीज दिखाइबे है एक बार। क्या? ए कलाकार लोग, हे यो देख लियो, कोटेदार के घरा। अरे दादा रे, हम कहाँ वीडियो बने? हाँ, यार देखो, अब तो भैया लाग गए जाल। अब भैया एकदम से बंद हो गया, एकदम जाल वाल लाग गए भाई। छत पे जाए ना लायक है अब। बताओ भैया, अब आओ, कैसे बनेबो? एक एक जने आओ जल्दी जल्दी। हे, पहले आओ एक एक जने जल्दी जल्दी। हाँ। हिमांशु, यहाँ काव काव शूट भय रहा तोहार? जमीन का विवाद भय रहा। हाँ। सेठ वाला भय रहा। हाँ। और कोटेदार। कोटेदार वाला भय रहा। हाँ, अब कहाँ बने भैया, ये तो बंद कर देन। हाँ। हे भैया, ए, अब बिड़ौआ कहाँ बनी हो? अब तो ये बंद हो ही गए। हाँ? खुले तब। अभी खोली है तोहरे लिए वीडियो बनाओ खरती कोटेदार। कहाँ बनी हो? ताले। कहाँ बनी? ताले। ताले पर वीडियो बनी भैया। पंडित, ए सेठ के बीवी, अब बताओ का होई? अब तो बंद होई है भैया ही। अब नाई बनी यहाँ, इसे बहिरे के सूट भले ले लियो। छोटू, बंद हो गया, अब का होई भैया? खुलवाए के बनी? तोरे लिए खोली है यहाँ।